हमें तो लूट लिया ससुरारी वालों ने, काले काले बालों ने, काले काले गालों ने। हमें तो लूट लिया ससुरारी वालों ने, काले काले बालों ने, काले काले गालों ने। अरे जी, ऐसे काहे कहत ह हमें? हमहू तो मनइन होई। अब थोड़ी करिया हई तो का होई गवा? क्रीम लगावत तो हई फेयर एंड लवली रोजे, सुबेरे, संझा, दोपहरे। अब एक दुइ हफ्ता में सब हमहू गोरहर होई जाब। काहे अस तू कहत ह दौड़ दौड़ हमें? अरे तोरी मेहरारू के छै करे, तोहरे क्रीम पाउडर के खर्चा झेलत झेलत हम रोड पे आई जाब। अबहीं पाँचो छवा रोज नहीं भा, 5000 के चूना लगाए दिउ खाली क्रीम पाउडर खरीद के लावे मा। अब मुँह अबहीं वैसेन के वैसेन बा करिया करिया। अरे हमरे प्राणनाथ, ऐसा ना कहा। अरे चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। देखो ना, दिल में उतर कर देखो ना। हो तोरी ऐसी तैसी, दिल मा उतर के देखिए न के। बड़ा नीक दिल होए, जैसे मुँहा बा वैसे तोहार दिला होए करिया करिया। मौसम के तो पता ना है, हम घुसर के देख लियब तो हमहू करिया होइ जात तोहरी खान। चलिए हैं बड़ी ऊ बनाए। आई मुँह तो बंद कर पहिले, मुँह बंद कर। मुँह जल्दी से खोला ना करिस तैं हमरे सामने, हाँ। सारे के मनई देख ले तो मनई डरा के भाग जाए, जवन जवन मेल दाँत बा तोर। सार बियाह कइ के हम बर्बाद होइ गएन भाई, का बताई। अरे का भा बे सुखवा? अरे फिर से झगड़ा करब शुरू कइ दिहिस तैं। काहे दुलहिनिया के ऊपरा गुस्सात है रे? गुस्साई न तो और का करी छेदी काका, गुस्सा वाला कमवइ करे हैं। 5 दिन में 5000 रुपया खर्चा कइ दिस क्रीम पाउडर में मेहरारू। एके बपवा सार, एक तो ओकरे ऊपर हमारी रिस लागत बा। बियाह में जौन दुई चक्का मांगे रहे ना, अबहीं तक मिला नाई ना, जाने छेदी काका। रोजे फोन करी, कहत है कि बिहान पहुँचाए दियब, बिहान पहुँचाए दियब। अरे हाँ बे सुखवा, हफ्ता नकचान होइ के बियहवा भए। वही दिना तो कहत रहे कि अबहीं एजेंसी अब आई नाई ना दुई चक्कवा, बाई ना अक्को, बाद में आई जाए तो फिर पहुँचवाई दियब। अबहीं तक सारे के दुई चक्के नहीं पहुँचाए, काव करता है ई तोर सुरवा? अरे छेदी काका, अब तोहिन फोन कइके उनसे बोला, कह दिया कि जल्दी से हमार दुई चक्का गाड़ी पहुँचावें। अहे तो ये जवन आए हैं ना कलावती, इनका हम पीट पाट के वहीं पठाई देब, नैहरे जाए के वहीं रहिहैं। एके खर्चा हम ना झेल पाउब। अच्छा शांत होइए, शांत होइए सुखे बेटवा, रह जा, हम फोन मिला के बतलावत है, देखी का कहता है। हाँ छेदी काका, लगाओ फोन तो। हाँ हेलो। हेलो, हाँ समधी जी, जय राम। जय राम, जय राम। और बतावा गवइहाँ, हाल चाल सब ठीक बा हो? हाल चाल का मारा गोली, पहिले ई बतावा जौन बियहवा में कहे रहे दुई चक्कवा दिए का, अबहीं तक तोहरे एजेंसी में दुई चक्का नहीं आए। अरे समधी जी, दुई चक्का पठवाए दे हई हो, आज सबेरे ट्रक पे लोड करवा के पठे हई, बस पहुँचहिन वाला होए ट्रक तोहरे घरे। हाँ, दमादा जी रोजे रोज फोन कइके मारो को ले रहे, हम कहेन लाओ पठवाए देही लागे। तो आज जो है नई नई दुई चक्का निकरवाए के और बढ़िया से पैक वैक करवाए के पठवाए है, ठीक है? अच्छा अच्छा, पठवाए हा, तब तो बढ़िया बा। वह हम पता करत रहन कि का भवा अबहीं तक दुई चक्कवा नहीं भेजा। नहीं नहीं, बस पहुँचहिन वाला होए तोहरे घरे जाने। हाँ, अच्छा तो ठीक बा, ठीक बा, हो गवैया, फिर जय राम, रखा। जय राम, जय राम। अरे सुखवा, खुश होइ जा सारे, अब दुई चक्का पठवाए हैं तोर ससुर। अरे फुराय हो छेदी काका। हाँ बे, ट्रक पे लोड कइ के पठवाए हैं, बस पहुँचहिन वाला होए अपने गाँव बा। अरे वाह छेदी काका, तब अब मजा आए। अब भौकाल बनावा जाए अपने सब। अब दे नई नई दुई चक्का बैठ के आज चला जाए, पूरे बाजार में चक्कर लगावा जाए। हाँ, हाँ बे सुखवा, सही कहत है। अरे वह देख बे सुखवा, कौनो ट्रक आइ तो गए। हाँ, तब छेदी काका, चला, चला, उतरवावा तो हमार दुइ चक्कवा। अरे कौआ बोलै काँव काँव, टिटिहरी बोलै पाई। गरमी के मारा हो रहाइस नाही बाई, रहाइस नाही बा हो, रहाइस नाही बाई। हाँ हो भइया, जवन गरमी हुवत ही बाई, तब जवन गरमी की का बताई। यहमा मनई छोड़ा, चिरई चिरुंगुर, कुकुर बिलार सब परेशान हैं भाई। अरे दीदी, ए दीदी! हाँ, का भा बहिनी, का भा? अरे दीदी, सुखे के घरा ट्रक से सामान आए बा बहुत ढेर के, बहुत बड़ा बड़ा सामान पैक कइ के। सामान? कवन सामान रे सुखवा मंगवाए बा अब बियाहवा के बदिया? अरे पता नाहीं दीदी का का आए, लेकिन ट्रक पे लदि के आए बा जानियो। अरे सुखवा के सारे केतना पैसा कहाँ से फरार भा बा, ट्रक से सामान मंगवाए बा। अब का सार मंगाए बा ट्रक पे भला? अरे चुलबुला के बप्पा, चला देखी तो का मंगाए है सुखे। हाँ, चल देखी रे चुलबुला के माई, का बा ई सार सुखा मंगाए बा ट्रक से भला। अरे सुखवा, पैकिंग वैकिंग तो बहुत बढ़िया करवा के भेजवाए हैं समधी। हाँ, हाँ, छेदी काका सहिन करे हैं जाने, पैक रहत तो बढ़िया, वैसे चला आए बा आराम से, कौनो खरोच वरोच न लागी होई। अच्छा छेदी काका, अब हमरे रहाइस नाहीं होत बे ज्यादा, खोलवावा एका, खोलवावा डिब्बावा। ओकरी बाद चमचमात नई नई दुई चक्का गाड़ी बैठ के फिर चला जाए राउंड मारे। आहा, सुख बेटवा, रहि जे नीचे, बस पहिले फारे दे है गत्तावा। अरे आज पूरा होइगा अरमान हमरे दिल का, आज पूरा होइगा अरमान हमरे दिल का। ससुर जी हमरे भेजे हैं दुई चक्का, ससुर जी हमरे भेजे हैं दुई चक्का। अरे सुखे भइया, ई का बा हो एतना बड़ा डिब्बा मा? का बा मंगवाए हा हो? अरे बनवारी बेटवा, कौनो सामान नहीं मंगवाए बा सुखवा, एके बुढ़ऊ, उ दुई चक्कवा जवन दिए कह रहे बियाहवा मा वहै पठवाए हैं। अब वही समैया रही ना कौनो एजेंसी अब गड़िया, तो कहिन कि बदिया पठवाए दे, तो वह आज पठवाए हैं। अरे वाह सुखे भइया, तोहार तो जान लिया मौज ही होई गए। नई नई दुई चक्का गाड़ी पाई गए बियाहे मा। आहो भौजी, वैसे हम चार चक्का मंगवइया रहेन, लेकिन हम कहन का बाबा औकात से ज्यादा मांग लिया तब बुढ़ऊ मरी जइहें दियत दियत। एक बार हम कहे चार चक्का छोड़ा तो खाली दुइये चक्का हमें चाही। अच्छा सुखे बेटवा, उठाओ, उठाओ बे, अब नीचे फाड़ दे है गत्तवा। हाँ काका, उठाओ, उठाओ, संभार के, खरोच उरोच ना लागे पाए गड़िया मा। ई ले। अरे ई का आवा छेदी काका? ओ तेरी की तो साइकिल यार, सुखवा। अरे सारे, ये दो चक्का है रे, बहुत बढ़िया सारे, तो मंगनी मांगे रहे सो। अरे छेदी काका, ई सार हमार बुढ़वा साइकिल भेजे बा, कह रहल दुई चक्का गाड़ी हम मांगे रहन बियाह, सार साइकिल भेज दे भाई तो।